अरे भगवान हो, गिनती सुनावे चाहते न, ओमे शरम लागत है। चल, हम मुँह तोप लेत ही, चल। माई, तू जिन मुँह तोपा, जानता हूँ, हम बतावत ही। अरे। एक, दो, तीन। हमहू ना पगले से प्यार कइके बहुत ज्यादा पछतात ही। फोन लगाई, देखी कहाँ बाटेन, कौनो दुनिया में मस्त हैं। उनका तो हमार कबहू याद ही नाहीं आवत। बेल त जात है, कब उठइहीं पगलू, देखा। उठावा, उठावा। हेलो। हाँ। कहाँ बाटे जानू? गजहरी में। गजहरी में काऊ करत हा? सोवत ही। अरे यार, दुनिया बेडे पे खटिया पे सोवत है, घरे में सोवत, तू जा गजहरी पे सोवत हा। फालतू बात जिन करा, काम बोला, काम। अरे जानू, आज वैलेंटाइन डे है, वैलेंटाइन डे मनावे नहीं आउबा? आज के दिन गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड टेडी दई के और चॉकलेट दई के विश करत हिन एक दूसरे के। चुपचाप हमका सोवे, बस ठीक है। सोवा जिन, हमरे घरे आओ, वैलेंटाइन डे मनावई। देखा, हम तोरे घरे वैलेंटाइन डे मनावे नहीं आउब, ठीक है? काहे? हम ना बार बार तोरे घरे हम आई थे, कौनो भी कुछ भी परत है, तोरे घरे हम आई थे, जो ना मनावे, ओकरे बाद हमरे पैसा खर्चा होत है। अब की बार तू हमरे घरे आवा मनावे, अब की बार तू पैसा खर्चा करा। चला ठीक बा, तोरे घरे हम ही ना आ जाते बर मनावे, तू पैसा खर्चा करे बरे ना आवत, हाँ? हाँ, तू आओ बस। ये प्यार निपोर है, ठीक बा, रखा, आवत ही। हाँ। खर्चा ना होई एंकर, यही बरे वैलेंटाइन डे मनवावे बरे अपने घरे बोलाए हैं हमें, तू हमरे घरे चली आवा, तोरे घरे नहीं आउब, जई बार आई त हमार हमेशा खर्चा होते। और इनकरे घरे वाले मैं पकड़ लेही ना तो मजे कुटबो करही, बलभे कुटही, हम कहाँ जाब भाग के, बेइज्जती अलग से ऊपर से होए। हम चलते हैं इनके लगे फोन लगावे, फोन लगा के इनका ही बुलाउब। उठावा जल्दी, उठौबा। हेलो। हाँ। हम कहत ही ना, हम तोरे घरे ना आउब वैलेंटाइन डे मनावई। काहे बरे? हम तोरे घरे ना आउब, ना तू हमरे घरे आवा। एक काम कर, ई मशीनी लगे जौन बाटे खेत ना, उहीं आवा। का करे हमरे घरे ना आउबू तू? अरे तोहार माई बाप जौन खतरनाक आहे ना, हमें पकड़ लेही तो मजे के बलभे कुचिही। चला ठीक बा, आवत ही। हाँ, यहीं आवा, हम बैठी इंतजार करत ही। ठीक बा, ठीक बा। ठीक बा, आवा। आवे, अभी इनकर हम इंतजार करबै, ओकरे बाद जैसे ही ना कह देब राजा, हैप्पी वैलेंटाइन। अब जौन है मशीनी बुलाए बाटिन, हमरे बाबू भाई जौन है ना, 20 दाईं तिकड़ियाँ, कहाँ जात है, काऊ करे जात है, कैसे जात है, 20 दाईं जौन है टीका टिप्पणी करिहैं। अब चली देखी जाए देथन कि नाहीं। इतना बढ़िया फर्स्ट क्लास सोवत रहे हम जौन है, हम बिना 12 बजे पहले उठवइया ना रहे, लेकिन जौन है बुला लेन बैलन ton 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 time time ton day और निपोरवा डे, पता नहीं कौन मनावत यहाँ। हमरा ही खर्चा करइया घूम फिर। का रे हे रे? हाँ माई। कहाँ जात है गोड़ दबाए? माई, हमरे दोस्त के ना गोड़ टूट के बा, देखे जात ही। पहले चड्ढी संभाल ले, दोस्ते खिए बाद में जाया गोड़ देखाई। अरे तो माई, गोड़ टूटे ओकर जाई ने। नाहीं, जरूरी ना बा, जाए पहले पढ़ा लिखा। अगर तोहरे दोस्त के गोड़ टूट जाए, तू ना जाबू देखे? नहीं, हम ना जाब देखे। बड़ा दोस्त दोस्त लइके उछड़त हा हो। कुल दोस्त तोहार जौन है पढ़ लिख के पास होइ गए हैं, बियाह शादी होइ गए, उनका लड़के बच्चा होइ गए हैं, और तू साँड़े से जो घूमत हा, कह देंगे फेल हो, तोका पता बा? हाँ, तो अब की पास हो जाब। अब की पास हो जाब भाई, फरवरी लग गवा बाटे, पेपर शुरू होए वाला, अब चिंता ना है ने। के दाँय फेल, दसई दाँय फेल है? हाँ, 10 दाँय तोका कम बाबे। और का, कम तो बटबे की। हाँ, या तो तनी एका ख्याल करा। अब की माई तोहार कसम खाए के पक्का पास हो जाब। चला हटा, हमार कसम जिन खा, मारे बदे लखे है का हमका? माई हमका जाए दे। नाहीं, जाए के ना, जाए पढ़ाई कर, जो जल्दी अंदर। माई हमार बहुत पक्का दोस्त है। पहले जो अंदर और चड्ढी बांध ले कायदे से। माई का डोरिये बेकार होइ गई बा। डोरिये बेकार ना, तोरे बांधे से हुन नाई बाटे। पगलू नहीं के। ना जाए देबू? नहीं, जा अंदर, जा, जा जल्दी। चला ठीक बा। जा तो ही बकवास करबे। जा तो अब की बार पढ़ के ना पास हो, नौकरी पाई दिखाऊ। हाँ, हाँ, भाई हम चाहते ही बाटी। बरधन नहीं तो बोंगे ऐसे होई गया है ना। चड्ढी बांधे सहू ना बाटे। नदी गाड़ू 1 घंटा होइ गया, लेकिन अबे तक हमरे लगे पहुँच नाहीं पाएन। दूसर कौनो मनई होत ना, जाई वाला पाकिस्तान पहुँच जात अब तक, लेकिन ये नाहीं पहुँच पाएन। फोन लगाए के पूछत ही ना कहाँ रहि गया हैं, इनका कौनो जता पता नाहीं रहत। फोनवा लागत है चड्ढी में खोसे हैं। हेलो। हाँ। कहाँ रहि गया हो? तोहार कब से इंतजार करत ही हम। रानी, हम आए ना पाउब। काहे ना आइ पउबा? हमरे माई जानता रोकत हईन। तब चला ठीक बा, मऊ जाते घरे, बाय। अरे रानी, सुनबू पहले? हाँ, बोला। हम अपने माई जानता हूँ, खूब बहाना बनाए, लेकिन हमरे माई ने कही ने, तोका कतौ जाए के नाहीं, चल जौन है घरे में बैठ के पढ़। अच्छा, तो मतलब तू लड़का होइ के बहाना बनाया नाहीं आए पे, हम लड़की होइ के बहाना बनाए के निकल ही आए। अरे तो जानता हूँ, हम 10 बार फेल होइ गए, हमरे माई ने चाहत बा कि हम पास होइ जाई। अच्छा तो बताओ, हमें काउ करे का है, जाई घरे? रानी समझा करा बात, जानता हूँ पढ़त पढ़त बुढ़ाई गई, हमरे माई कौनो गलत नाहीं बोलत हैं, ठीक बा? अरे तोहार गलती है ना, तू का करी मन लगाए के नाहीं पढ़ता, हम तोहार कुछ करता ही का? एक काम करा, तू जानता हूँ? हाँ। तू ना हमरे घरे आवा, हम कुछ व्यवस्था बनवत ही। चला ठीक बाटइ। हाँ, देखा देख के आऊ। ठीक बा, ठीक बा। हाँ, ठीक है, ठीक है। नदीगाड़ा अपने घरे बोलावत आई, लागत है कुछ आए आज हमई जरूर कूची जाबई। जौन भी होए राम के नाम लइके चलत ही, आज तो वैलेंटाइन डे मनाइन के आऊ। बिट्टी रच के तेज तेज दबा मुड़वा। अब्बे इतना तेज दबा देन ना, तार खपड़ी भक्क से फूटे अब्बे। अरे का फालतू बोलत हे? हाँ तो चुप मार के बैठी रहा। अच्छा देख, ढील तो नाहीं परब हमरे? अरे देखत है तो हाव हाव का मचाए हो। अरे का हाव हाव मचाए है? अरे हे बिट्टी हे। हाँ। ई कभो देखात ना रही, आज कैसन बहुत चक्कर मारत है। हे भगवान, रास्ता है, मनई आए जाए ना, का रोक लेबू का तू? अरे आए जाए तो मनई के नहीं जाती न, का जवन आए देखत है यार वार मारत है। ई बताओ का लेहे बू अपने हथवा में? जना हम देखत ही ओकर का लेहे बाटे का ना, रास्ता है मनई आवत जात रहे। चल अच्छा ठीक बाटे, दबाओ। ठीक बा। चाची नमस्ते। खुश रहा, खुश रहा। अरे ई तो फट्टा से चली गई रे। तोहार आशीर्वाद लग जाए का एकदम दो चार पौआ? अरे भगवान, अच्छा एक काम कर। हाँ। अब रहे देता ही हमार दबावे की, जो एक लोटा पानी लेके आऊ। ठीक बा, लेके आऊ। बिड़वा बांध दे हैं माई हमार। साधु कितने प्रकार का होता है? अरे चोराऊ, साधु ना है, संध्या है, तबे तू सारे फेल ही होत है। हमका तू फेल हो जाए, एक काम करे, निकरे। का करे? तू निकरे बस। हाँ, जात है, हीरो बात है। ससुर बड़का ज्ञान दे आई है, इनकर पढ़ाई इनके कामे आए। रानी हमार पता न कहाँ रह गइन, रुका फोन लगावत ही। लगाब, लगाब। मर गइन का? सोवत हइन, उठाबू जल्दी। हेलो। हेलो। हाँ। कहाँ बाटू रानी? तोरे घर त आई गई राजा। घरे आई गई हो हमरे? हाँ। माई हमार तोका देखेस त नाई? तोहार माई मोहरिया के सामने बैठी बाटी ना, और हमका देखी न, हमसे नमस्ते करे है। नमस्ते कैलू हो बहिनी? हाँ। चला ठीक, जानता हूँ। हाँ। हम जैसे तीन गिनती गिनब ना, हाँ, हाँ। वैसे फट से तू हमरे जौन है घरे के अंदर आ जाऊ। चला ठीक है, लेकिन हमरे बड़ा डर लागत है। अरे डेरा जिन, जब हम बाटी ने, तू टेंशन ना ला, ठीक बा? तोहर महतरिया बड़ी जंडाल यहाँ। अरे पूछा जी, हमारी जौन महतारी बा ना, हाँ। रावण के बिटिया है वो। हमहू के इहे लागत है। देखा, हम ना तीन गिनती गिनब, एक, दो, तीन। ठीक। तीन गिनती में ना बिजली के रफ्तार से फट से अंदर घुस जाऊ। ठीक बा, ठीक बा, हम चिंता जिन कर, एकदम घुस जावे। अगर रच्चो लेट करबू, पछताबू, ठीक बा? नहीं, नहीं, लेट ना करब। हाँ, ठीक बा, रखत है फोन। जाई व्यवस्था करी। पगली ने ऐसे एक लोटा पानी मांगे है, पता नहीं कहाँ चली गई रह गई, अबे तक एक लोटा पानी नहीं लेके आई है। खाली घूमे में खेले में तेज यही है, कौनो काम कही दे ना तो ना सुनात। कहाँ गई रे? माई रे। का हवे रे? हम गिनती सुन ले, तोका याद करे चाहत हई। हे भगवान, ओ गिनती याद कइले है, हमका सुनावे चाहत है। हाँ माई, उहै। हाँ माई, उहै, बोले सहूर नाय बाटे, साँड़े सोई गवा बाटेन है। माई, गिनती सुनावे चाहत जानता हूँ, हाँ। लेकिन हमरे थोड़ा शर्म लागत है। अरे भगवान हो, गिनती सुनावे चाहते न, ओमे शर्म लागत है। चल, हम मुँह तोप लेत ही, चल। माई, तू जिन मुँह तोपा जानता हूँ, हाँ। हम बतावत ही। अरे। एक, दो, तीन। बस। हाँ माई, सुनाई दे। अरे दहिजरे के नाती, ना तोहरे कुछ पढ़े लिखे आवत में, ना तोहार तोहसे चड्ढी संभरत हई है। तोहसे ना एकदम जू बियाई गवा बाटई। माई, तीन तक गिनती याद किया ही, जाते अंदर पढ़ब, तब तोका 100 तक गिनती सुनाउब। ई बताओ, हाँ। 10वीं के पेपर होए त 10वीं पढ़त है, का करी गिनती याद करत है? माई, ओकर काम कहूँ कहूँ लग जात है ना। ए भगवान हो, अबे तक तू बेटवा गिनती याद करत है, हाँ? अगर ज्यादा बोलबू ना, अब की 11 बार फेल हो जाब। हाँ, वैसे खूब नाम रोशन हमार करत है, हाँ। देखा, तू चली जाओ बिजथुआ, बड़े हनुमान दर्शन कैलू, जइया अब की बार पास हो जाई। हाँ, हम चारों ओनी मन्नत मान ले है, तू पास ही हो जाबा। और माई, अब की बार तू टेंशन नहीं ले, जानता हूँ, पढ़ब इतना, पढ़ब इतना, पढ़ब ना, दिन रात पढ़ब, हाँ। तोहार नाम खूब ऊंचा करब, एकदम बदरे में पहुंचा देब। हाँ बेटवा, उ तो हम जानते ही है कितना हमार नाम तू रोशन करे है, पूरे गांव देश जवार जानते ही बाटे। जे तई अपन चड्ढी के डोरी बांध ले, अब की हम जाब बाजारे ना, तोका लास्टिक वाला चड्ढी ले आउब। हाँ, और सुना, हाँ। जब लाइट कट जात है ना, हमका पढ़े में दिक्कत होत है। अब जाऊ आज बाजारे ना, हाँ। मट्टी के तेल ले आऊ, डेबरी बार के पढ़ब, दिन रात पढ़ब। मट्टी तेल के जमाना गवा अब। तब काऊ? तब काऊ, काऊ? तब रिफाइंड तेल ले आऊ। हाँ, जे त हमका भुकवाऊ जिन, पगला नहीं ते। एकदम मारे ना दिमाग खराब कर दिए बाटे गधा। का जानी कहाँ से यो बैठा रहा हमरे कोखी में पैदा होई बदे। आव रानी। इला गुड्डा। हाँ। और इला चॉकलेट। हाँ। Happy Valentine day. Happy Valentine ton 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 day. जानत हू? हाँ। हमेशा हर बार तोहरे घरे हम आवत रहे, जब भी कुछ परई। अबे पिछली बार आए रहे करवा चौथ में, जानत हू, सारा खर्चा हमार, 4000, 5000 कुल खर्चा हमारे ही होत रहा। अब की बार तू हमरे घरे आई हू, तोहार खर्चा है। हाँ, ई बरे तो देखत है, जौन गुड्डो देखत है ना, हाँ। 5000 के एका ले है और 300 रुपये के एका ले है और 200 रुपये गुलाब। रुक जा, जानत हू, मोहरवा खुलई बा कि देख न ले। रुको, ओकर हम सिटकिनी चढ़ाई आई। जा, जल्दी आए चढ़ाई के। हाँ। तू जा उनके घरे रे, हाँ। हे माई, हे माई। का है? अरे जौन अपने घर का अगोरा पिछोरा लड़की घूमत है ना, उ देखे घर में भैंस हथवा बैठी बैठी एकदम ऐसे चपक के और गुड्डा देत रही और फूल देत रही और चॉकलेट देत रही, जितना कुल ले रहे कुल देत भैया के। सही में? और का? अच्छा, तबे उही चक्कर में ना नदी गड़ा पढ़त लिखत ना, तबे 72 दाएं फेल होत बा। और हम समझे न पावत रहे हैं। आजे तो चल जात उनके बाप के लगे ना और हम दई जात। चल जल्दी चल। अरे कब चलबो, आ जल्दी। हाँ, चल। कोयर नाई खाए के, हमार पूरा कोयर छितरा के धई देत बाटू, दुनू महतारी बिटिया। दूध नाई देतू, केवल मुतबई करथू। आज जाते ही बाजार से पनीर लेके आऊ, वही ठूसत जाऊ, भूसा जिन खाऊ। मारे हु नरक कई दिन हाथ गऊ। हे बुढ़ऊ हे। का हुआ है? खाली ये गइये खियउबा, गइये संभारबा, तनी बिटियो देख लेवा करा। का देख ले अपनी बिटिया का? का देख लेबा? हाँ। तहार बिटिया हमरे घरे में गई, हमरे बेटवा के लागे बैठी बाटे चपक के। अरे पगलान हऊ का, हमार बिटिया गाँव घुमान नाई जात, कहाँ से तोरे ये चली जाए? ए बुढ़ऊ, हे अपने आँखी देखे समझा, एकदम चपक कैसे बैठी रहनी, टैडी देत रहन और चॉकलेट देत रहन, गुलाब देत रहन, समझा? अरे बिट्टी दूसर के होए, हमार बिटिया ना होए। अपने आँखी से देख के आते, समझा? अरे के जानता आँखी फूटी होए। ए, हमरे बिटिया का आँख नाई फूटे, हमार बिटिया देखे से हमका बताए से, हम दौड़ते तोहरे लगे आए हैं, जल्दी चला हमरे घरे। ठीक बाटे, हम चलत बाटी। अगर हुआँ हमार बिटिया ना निकरी, जौन हम कहब, उ तोहका करे के पड़ी। हाँ, करे के पड़े। अउ अगर तहार बिटिया निकल गई ना, जौन हम कहब, तौन तोहका करे के पड़े। हाँ, ठीक, चला। हाँ, चला जल्दी। झूठ बोलता है ना, तभी लड़बड़ाते ही है। चला, चला। हाँ, आवा। आवा बुढ़ऊ, आवा। तू हमार बात नाई मानता ना, अगर आज बात सही होगी ना, देखा तोहका हम कैसे थूक के चटवाई थे। सुन लिया, अगर हमार बिटिया ना निकरी ने, उहे थूका तू चटबू। हे ननका, ननका, खोल रे कवड़िया। मर गया का रे? एक करियो खोल दे। हाँ? अरे, ई तो खुले बा। आवा, आवा, जल्दी आवा। आवा, बताई तोहका। या बैठा। कहाँ गा? ननका? ए ननका, कहाँ बाटे रे? आ जल्दी। हे बिट्टी, हे, देख, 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 कतौ घर में त नाई बैठे बाटे। बुलावा, बुलावा, देखावा, देखावा, कहाँ हमार बिटिया, देखावा। अरे, लइके आवत बाटे बिटिया के तोहरे। घुसुर के बैठी होइया हमरे बेटवा के लइके। बिट्टी, माई कुल कमरा में देख ले, कतौ ना मिले उन्हन। देखा, हम कहत रहे ना, जब हमार बिटिया गाँव में ना जात घूमे, कहाँ से तोरे हियाँ आए? चला बहरे, जौन कहे रहे तो करे के पड़े। चला, चला लखा जी, चला, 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 चला। आवा। अरे, बहुत डर लागत है, रुक जा, पहले हमें उतराई दा। जल्दी उतरा माई, हमरे देख तो दरवाजा पीटे तही ने। अरे, तो लकड़ी की सीढ़ी है, कौनो लोहे का ना हो, जल्दी जा। तोहरे वैलेंटाइन चक्कर में ना मैं कुल भंडा फूट जाए। चलो ठीक है, हम जात ही। ए, रुको। कहाँ भागत हो? अरे यार, हम वैलेंटाइन डे ना मनाउब, समझो ना, परवा करता है जोन। जियो बेटा, बहुत सही। भैया, कहाँ से तू आ गया? कहाँ से आए? सामनवा से आवत है ये, तबे सारे तू अपने घर में सब में भगाए दिया। हम समझ नहीं आ पाए, तू अपने घर में लड़की बुलाए के रासलीला करत है। भैया, केहू बताया जिन, जानते हैं? काहे के ना बताओ, अब जाके पूरा गाँव में ढंढोरा पीटब हम। भैया, केहू बताया जिन ना, कुल गड़बड़ हो जाए, जानते हैं? तू जवन कहबा हम तवन करवाई देब। देखा, बताओ ने एक शर्त पे। हाँ। अपने सेटिंग से एक्खे चुम्मा दिवावा। हम चुम्मा ना देवाब इनसे, हम दिल से प्यार करी, ठीक बा? आगे चल के इनसे जवन आए हम बियाह करब, फिर जानता लड़कियां पैदा करब, फिर तलाको लेब। ठीक बा, तू चाहे जवन करा, चुम्मा देवाबे कि न देवाबे, एका बताओ ना, हम जात ही। भैया सुना यार, हाँ। चुम्मा ना देवाई पाउब, हाँ। और जवन कहबा तवन कर देब, हमरे खेते में ना मटर के छीमी बा, ओका खियाई देब। नहीं, तब 500 रुपये दे हम्मे। टमाटर खाए लिए। नहीं, कुछ न खाब हम, 500 रुपये लेब। चला, शाम तक तोका 500 रुपये दे देब। पक्का? हाँ, पक्का है। इनकरे मुड़े हाथ धइके बोला। हाँ, इनके मुड़े हाथ धइके। ठीक, हम जात ही। हाँ, जा, जा, जा। अब तू पहिले चीज ना, कुकुरौ चड्ढी संभार लेवा करा। जेहिन के ना सामने हुई देखा चुई जाते, तोहार चड्ढी आटे कि कुछ और होइ गया है। जानत हउ, जल्दी तू अपने घरे जा, नाहीं तो जो ना कुल काम गड़बड़ हो जाए। बुझाता है ऑर्केस्ट्रा वाली जो नचनिया पहन घंघरा वो होइ गया है तोहार। जा, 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 जल्दी जा। का लखत हउ, का लखत हउ, हाँ? हमार बिटिया मिली अंदर, और जवन शर्त कहे रहू, ओका माना तू। का रे, हे रे, हे पगली, तैं हमका झूठ बताए रहे ना? अरे तोहर किरी खाए खातिर देखे रहे अपने अँखिए से। अरे तो घर में से छन्न होइ गए। हम का जानी? चला ठीक, ज्यादा बकवास जिन करा। हाँ पकड़ा भालू और चॉकलेट, I love you. का लखत हउ, हाँ? जैसे तू बाटा करिए के ना, वैसे यहू बाटे करिए के। एक तो ना मन करता ऐसे खून ही डाली। ए हाथी है, सही से बोलू, हमरे बाप से बताई देते। अब बाबू तू हियाँ काउ करता, हम पूरा गाँव में हेरी ना, खाना बनाई तो कब से इंतजार करते, बाबू आवे खाए, बर्तन चूल्हा करब। अरे बिट्टी तू जनतू ना आए, हे ही लड़की और हे मेहररुआ, जाए कहा दिन तहार बिटियो हमरे बेटौना से आए के मिलत रही घर में। हम ना कहत रहे दीदी, ये कहत रहे। अरे, ई तो झूठ बोलत है ये। कहो, कब देखे रहो, नहीं कब देखे रहो, बताई दे। हम ना देखे रहे, जब तू ऐसे ऐसे हमरे दुआर में कहीं आवत जात रहू ना, ओकरे बाद ये यही बताए सकी, माई अपने घर में बाटी। अरे तोहार किरिया खाए कहत है दीदी, हम झूठ ना बोलती। बाबू तू चुप रहा, हम लड़त ही ना। हाँ, लड़ ले। सुनी ला हमार बात, बिना देखे समझे ना केहू बिटिया बहनी के ऊपर ना इल्जाम जिन लगावा करा, नहीं तो हमसे बुरा केहू ना, हम बताई देते तोहे पहिले। अच्छा चला ठीक बाटे, इतना लड़त हूँ, अपने बाप के करतूत देख ला। हे तो का, हे तो हमका देखे ना पता नहीं का उल्टा सीधा बोलत है ना, इंग्लिश में का बोलत है रे? I love you. हे, देखा हे, जब तू महतारी बिटिया हमरे बिटिया के उल्टा पुल्टा बोल सकत हू, काहे हम नाहीं बोल सकित, हाँ? I love you to बोलेन। चुप रहा, चुप रहा। I love you to मतलब गलत नाहीं होत। हाँ। मतलब है कि तुम बहुत समझदार हो। ओकर मतलब ई होत है। सही में? हाँ, तू बहुत समझदार हो। अरे बुढ़ऊ, गलती होइ गई हमसे सही से ना। ठीक बाटे, हम जात बाटी, हाँ। लेकिन अब की उल्टा पुल्टा इल्जाम लगबू ना, तहार इज्जत पूरा उतार देब हम। चलो ठीक बा बुढ़ऊ, गलती होइ गई, अपने बिटिया के लिया के जा। और सुना, हाँ। हमरे बाप से ना तोरे गाँव में कौनो मनसेधू नहीं समझो, हमार बाप इतना सीधा और सज्जन बाटे। करियो साढ़े से। हे, चपैयो चुप। और सुन ला, आज तक ना पूरे गाँव में केहू नाई कहबे फलनवा ऐसे बा, और तू आए कैसे ऐसे कहत बाटू? अरे हम ना जानते, हमहू जान के तहार बाप बड़ा नीक बा। बताओ, हम इतना उल्टे सीधे बोले हैं, तब हमका खाए बदे चॉकलेट और एक खेले बदे। चला हटा दे। अरे हे, हे, ऐसे कैसे छोड़ लेता हो? ओ कमातिया पुछुनी, कैनातिया पुछुनी, जनो ओकर निकाल अरे जा दे, जा, चला घरे, चला। का कर दूँ उनका देहा? अरे बिट्टी, ई घाम धरा रहा। अच्छा, इनकरे घर में रहा। हाँ। तब कौनो दिक्कत नहीं। का कहो? कुछ नहीं। और सुना, हम जात ही, और दोबारा ना कबो इल्जाम लगावे के ना कोशिश करू जी, नहीं जान लू कि हम तोहरे पूरे घरे में आग लगाई फूंक देब घर भरे के। अरे बिट्टी, गलती हो गई है, करे छछनरिये के चक्कर में हम जौन पड़ गए हैं। और सुना, तू हूँ रांची के, रांची के पढ़ लिख ला, समझो बे, तार पढ़े लिखे के उमर बाटे, जौन गुड़ खिलावत यहाँ ना, गुड़ खिलावे के उमर ना होई तोहार। तार कसम खाए तो झूठ लागत है। करे, करे। झगड़ा ना कर, झगड़ा ना। कहीं जा। हाँ, तो हम लड़ाई ना कर, तुमका समझावत ही, समझो, पढ़ा लिखा, रच के आगे से अपने माई बाप के नाम रोशन हमरे करा। माई कहत रही, नहीं तो का पकड़ी नहीं। चुप रहा, ई पढ़े, ई पढ़े, एकरे का घर आई तो। पढ़े चाहे ओफर पढ़े, जे हमसे का लेना देना बाटे। ए, करियो आवत है, जो करियो भाग नहीं। करियो हमरे बाप ए, करियो, जा, जा, अरे, जा, लड़ाई न करा, जा, जा। आ तू बितिन्नू भरे के हमसे आए कहू कि माई मिलत रहा, ओकरे सामने झूठ बोलत हूँ। माई लवा हम खाई ले। हम ना देब, हट बुढ़वा, हमका देब, हम खाबै।